नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। मेहरी से ज्यादा भावई भौजाई, मेहरी से ज्यादा भावई भौजाई। सेजिया कै सुख नहीं मिले, हमार पिया हमसे न बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। ढेर दिन बितल से पिया संग घुमला, ढेर दिन बितल से पिया संग घुमला। कुछ कहि ना पैला गई खिसियाई, हमार पिया हमसे न बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। दखिनहा, ए दखिनाही। आही रे मोरी मइया, ई तो बड़की जिज्जी के आवाज लागति बाटे। हे भगवान, जैसे कुछ करे लागब, वैसे आके पहुँच जइहैं। हाँ जिज्जी, आओ, यही रसोइया में हएन। आओ, निकरि आओ ऐसे। अब्बे बहिनी एटुअना आज हमरे घीम लगाए देइहैं। अब्बे देखियो अब्बे काव पूछत हैं। और कहूँ बहिनी मांग न पारे। और एक तो नहीं तो इतनी ज्यादा हैं ना मोटका कि हम काव बताई, लेकिन कुछ कहत नाय बनते। काव बनावत हया दखिनहा? बड़ा महर महर महकत बाय बहिरवा तक का। अरे हमार जिज्जी, इहे घी खरावत रहेन है। और वह मलइया बटोर बटोर धारे रहेन, तो कइयो दिन के होई गा रहा, अरे हफ्ता भर से ज्यादा होई गा रहा। और फ्रिज में धई दे रहेन तो खराब नाय भवा, तो हम कहे लावा आज खरे डाई। और काव बनाउब जिज्जी? नाहीं नाहीं बहिनी, ठीके करिउ। और उहे हम कही कि काव महकत बा, दखिनहा काव बनावती हैं। और कहो जिज्जी, कैसे? कुछु ना बहिनी, ऐसे जौन है हम तोहरे लगे आए रहेन है, कौनो काम वाम नाय रहा, हम कहेन जाई मिली आई, और कइयो दिन होइ गया तोहू नाय देखानिउ। नैहर जब से आयु तब से अउबो नाय करिउ कि ला बड़की जिज्जी से मिली आई। का करी बड़की जिज्जी, हम तो जान लिया ये टहली में फंसी रही थी, एक्को मिनट के फुर्सत ना मिलत। जानत हो जिज्जी, जब से नैहरे से आए हैं, कुल टहली के बटरिया भई रही, कुल कपड़ा लत्ता जौन है, लल्लू का, सलोनी का, इनके पापा का, सबके बटुरा रहा बूढ़ा बूढ़ा का। अब ऐसे जौन है नहाए धोए छाँट, वैसे धई दे रहे, छाँटे ना रहे। आयन, सबके बटरिया भई रहा, सबके छाँटेन धोएन। आ हरी फिर जौन है मारे टहलिन टहल के फुर्सत ना मिलत रहा जिज्जी। इहे तो बहिनी, हमरे सब अगर नैहरे एक दिन का चली जाई ना, तो जान लिया इनके सबके पल्ले आई जाए। और जब रहा तो कौनो कदर नाही, जब चली जा तबो टहली से फुर्सत रहे ना, सब बटोर के धरे रहिहैं। जैसे लागत कि हमरे सबके नाव लिखा बाटे, इनके सब ना कह पौते, चाहे जितना कह लिया, लेकिन कौनो नाव एहसान नाही ना। बैठ जा जिज्जी। हे बहिनी, ई कवन मशीन आय? ई त अबहीं के हम ध्यान दीत हयन। अरे जिज्जी, ई मशीन ना है, अरे मशीन ही जान लिया, ये इंडक्शन चूल्हा आटे, बिजली चलत है। आहि रे मोरी मइया, यके त हम नउवै नाहीं सुने रहेन बहिनी। आ कैसे चलत बा ई बहिनी, कैसे ई जौन है जलत बा, कहूँ देखातो ना, ना लवर अवर। अरे जिज्जी, एमा नंबर से चलत है। और देखत हो जौन ई बना बा, बिंदी बिंदी लाल लाल, ये सात बिंदी रहत, अगर तेज कइ दियो तो 7 कइ दियो, 6 कइ दियो, 4 कइ दियो, 3 कइ दियो, जैसे जलावे के हुए वही हिसाब से चलत है। और एके बर्तन दूसर खरीदे के पड़त है इंडक्शन वाला। हमहू पहिले शुरू शुरू में चलाए नाय पाएन, तो इनके पापा जौन है बनाए रहे पहिले हुआँ जब रहत रहे बहिरवा तब परदेसवा मा, तब इनहिन बताए हैं। अरे भवानी परे जाए बहिनी, यहू के बर्तन अलगे लिए, तो एसे फायदा का बा? अरे जिज्जी, फायदा इहे बा कि गैस वैस के बचत हुअत है, लइटिया रहत तो बन जात है खाना पीना यही पे, और जो नाय रहत तो गैसे बनत है, और जो ना है दूसर की कि गैस वैस खतम होइ गए तो जल्दी से मने यही बनाए लिए। अच्छा अच्छा बहिनी, और बताओ तोरे बूढ़ा कहाँ हैं? का जनी जिज्जी, हमें पता नाय ना कहूँ गए होइहैं, केहू खिया घूमे टहरे। अब हम आपन टहल देखी, चली बूढ़ा के पीछे घूमी। अतना तम देखब, तम देखते रह जाब। नहीं नहीं बहिनी, तो ठीक है बाटे, सही है, का करे। और नैहरवा गए रहे, तोरे भैया भौजी ठीक है? तो माई दादा ठीक है? हाँ हाँ जिज्जी, सब ही ठीक बाय। अब भौजाई तो रही नाही, गए रहे अपने नैहरे, अपने भैया रहे हैं। ओनहू गवा रहे छोड़े, तो जब हम गएन हैं तो ओकरे बाद ही आए हैं। अम्मा बाबू रहे हैं, अम्मा दादा, और भतीजवा एक ठी रहा और एक ठौरे के लइके गई रहिनी। तो गएन तो जौन है गोझिया ओझिया बनाई रहिनी, तो हियाँ से गएन हैं तो अम्मा कहिन कि बहिनी जौन बनावे के होए बनाए खाई लिया, वो तो है ही नहीं। तो हमहू फिर जौन है पूड़ी बनाए रहन, सब्जी बनाए रहन और थोड़ी गुलगुला छाने रहन और जौन है वो थोड़ी समोसा और कचौड़ी बनाए रहन थोड़ थोड़। हम कहेन त्योहारे के दिन आटे, अबे केहू आवा गवा, मनई अपने तो नाही, लेकिन जो मनई आ जात मोहारे में ना पूछा पानी दाना, तबो ना बनते। नाही, नाही बहिनी, उ तो बतिया ठीक है बाटे। जौन है, हमहू बहिनी जौन है, जाए ना पाए नैहरवा। अम्मा हमरे कहत रहि गई, काव करी दखिनहा, जीव के जंजाल छोड़त नाय बनत। नैहरे देखी कि आपन ससुरे देखी, हियाँ अब चली जाई देरू हंसका तो बही बिलाई जाए। अब बूढ़ा क तो जनबे करत हो, कुछ छूती नहीं, बस बरबरा कहि दियो तो बरबर, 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 बरबर पूरा दिन लगाए रही हैं।